ला बेगिया, हम जाते खाना बनवे, हाँ, यही बैठा। हाँ, ठीक है। हाँ। एक है खाना बनावे, ये सब सही मौका है। इनका सबको का पता, 2 साल से हम बतलात है सड़वाइया से। चलिए, अब ये सही मौका है, लइके निकल जाए। का करती है दीदी? कुछ नहीं करता है भैया, ऐसे बैठी है। दीदी जानती है, जब से भैया के शादी भया है ना, तब से वो ससुरारी में डेरा जमाए बाटे। हमार मूड़े खराब होत है, अकेले रही थे, सब काम करी थे। का करी भैया, जब से शादी भवा, नए नए शादी भया है, तब से ससुररिये में रहा था। अब फोन तो करे रहन कि आ जाओ, अउबे नाहीं भए। ये क्या कहा दिया दीदी? आज हमहू देख लेते हैं, अगर ना आए ना, जब उनके ससुरारी कल हम ले उठिए इज्जती उतार उनके। उनकी क्या? चूड़ी चिनगारी लागे, शोला लागे बिंदिया। अरे वाह दीदी वाह, भैया आइए, भैया आइए। लो, लो, भैया आइए, लो, लो, भैया आइए, सड़वइयो लाए हैं, लो, लो। एका हमरा छोटको भैया का होई गो, कूदत बा, बीमारी धइले बा, बहुत खुश होई गया बाटे ये। लो, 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 सड़वाइन आइए, लो, लो। अब जानती है, तू इनका बिस्किट लेके चला, हम आवत है तनिक काम से, हाँ? जाते हैं। ठीक है। ओ जीतू, उठा, उठा, उठा। काहे बिना उठी? हमरे बहिनी के देख के ज्यादा भाव खाए लाग्या, नहीं तो आगे पीछे घूमत रहा हा। दीदी, ए के ही? इनका हम चिंतिन ना ही। ये हमार छोटकवा देवर रही, दुबई में रहा थी। अच्छा। दीदी, अपने तो बैठ गऊ, हम कहीं खड़े करे रहबू का? नहीं, चला, थक गए रहे, इतने बैठ गए, चला अंदर चला। भैया, बैठ गया, बैठ, बैठ, बैठ गया, वो नहीं जाएगा बेटा, सड़वाइन देखे यार, लबड़ लबड़ पीछे घुसा जाता है, जा, नहीं जाएगा, जा, जा। दीदी, जाए दा, नई नई सड़वाइन आए हैं, हाल चाल पूछ ली, पानी उनी पियाए दी। जा दे भैया, तू रहे दे हमका सिखावे खातिर, जाता है बुलाना है पानी पियावे खातिर, उनकर बहिन वहिन बाटी पानी पिए हैं, तो फिर दोनों भाई ऐसे निकल जाबे तो हमार सबका का होई? वो हरदम ससुरारी बैठा रहा है, तू हलबुलाना सड़वाइन देख के पीछे पीछे। भैया, यहीं बैठा रहा है, अंदर अंदर ना जाए, समझनी पीछे पीछे, हाँ? जो ना टाइम कहा माने के चाहिए। हम जाते ही बहुत काम बा भैया, काम वाम कुछ करे, हाँ? हाँ। ये तो लखत रहे कि दीदी जाए तो फट से चली है। अब देखा, हमका भौजी कहत रही ना, ये हो गली, हो गली, छिछुआ था, अब सड़ुआइन आए बाटे, चला थे, जिसके भी सड़ाका होए। सड़ुआइन, एक सड़ुआइन है। देखा यार। अब चलते ही निकाल देवे का, लेके चला जा परदेस। हमरे चुन्नू मुन्नू हरे आए नियत लेके आओ, देखी के बोला। ए भौजी, भौजी, ए भौजी। हाँ। का भवा? आवा। का हमरा छोटकऊ? अरे भौजी, कुछ भवा ना है, जब हो जाए ना, सबसे पहले तोहिन के पता लागी। जा छोटकऊ, तू अपने भैया खान हुए मजाक करत रहत है हमेशा। अच्छा बताओ, का बतिया है? ए भौजी, जानती है, हम एक लड़की से ना बोले थे। ठीक है, का तू लड़की से बोलत है, का केहू के कहना से बोलत है? अरे नाही भौजी, मतलब हम सोचत बाटे ना ओका, कि ओका हम भगाए ले जाए। तू टेंशन काहे लेत हा? चाहे जेकरे घरे क होए, तू भगाए लावा, हम देख लेबे, ओका चीर फाड़ के रख देबे। जा भौजी, तोसे उम्मीद नहीं रही। हम ओका बेचारी के भगाए के लगबे, तू ओका चीर फाड़ देबू। अरे नाही छोटकऊ, तुम्हें तो हमार दुलरौता देवर रहा, उनका नहीं कहत ही, उनके घरा वाले कहत ही कि कुछ बोलिए तो उनका चीर फाड़ी जाऊ। अच्छा। हाँ। अरे भौजी, मान ला तू मान जात बाटे, मगर भैया कौन एतराज होए तो? तू भैया के टेंशन काहे लेता? भैया हमसे है कि हम उनसे अही? हम जौन कहब भैया तोरे उहे करिहे, तू भगाए के ले आवा बस। ठीक है भौजी। हाँ। ए भौजी, जानती है, अब तू बैग ओग भर दे, हम आज निकल जाब और तू चला हमरे खातिर पूरी कटहल की सब्जी बना दे। हाँ? ठीक है। हाँ। जात ही, बैठा रहा, बैग ओग भर के लेके ठीक है, बैगिया भर दे, जितना कपड़ा हो सब पूरा भर दे। ठीक है। अच्छा। अब भर के लाओ भौजी, अब निकलत है, 4 घंटा बाद पता लागे। चलो, केका भगा के लइ गया बात है। ला बेगिया, हम जाते खाना बनवे, हाँ, यहीं बैठा। हाँ, ठीक है। एक है खाना बनावे, ये सब सही मौका है। इनका सबको का पता, 2 साल से मतलब है सब वहीं से। चलिए, ये सही मौका है, लग निकल जाए। लेकिन एक सेकंड। ये, हमने तो, हमरे बहुत डर लागत है, दीदी है, जंगी का कहीं है। अरे कुछ नहीं कहेंगे, चलो, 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 चलो। चला, चला, चला। इतना घाम होइया, दुपहरिया में परेशान होइया, चली देखी सढ़ुआइन हमरे आई हैं। रतिया, अबे नहीं है, वो हमने खाना वाना देखा बना। अरे, का बा, जब देखा करे करे करत रहत है? कुछ बोलबो करबे कि खाली करे करे कहत रहत? अरे करे करे नहीं करत ही, ज्यादा जो चौकड़त या पड़िया। कहा हुआँ गए घरा पर, खून नहीं देखानू, घीव नहीं है, कहा बहनिया कहाँ गए? वही घर में तो आराम करत रही ही, हम आए यहाँ खाना बनवाए। ननकउआ आज परदेस जवइया है, वो सरवा में तो ननकउआ बैठा बाटेन। अरे हुआँ कहूँ ना आया, ना ननकउआ देखात है, ना तोहर बहनिये देखात है। हम तो गए तो घोराए तो कुल, कतौ देखात ना आया हमको। अच्छा चला देखी तो, कहाँ नहीं है, वो घर में तो रही। हाँ चला, चला, वो देखी। हाँ चला। चल। आवा, आवा देखी। चला। इतना टाइम चिल्लाने में। कहाँ जानी, अंदर में तो रही। आवा। जा देख के आओ तो घरे में। दिमाग खराब है। घर में तो हमका केहू नहीं देखा। हाँ? घर में तो हमका केहू नहीं देखा। आवा फिर बैठा, हाथ गोड़ धोइ ले। का हाथ गोड़े में कुछ लाग है का, धोइ ले? अब का तोके जाने के ना चाही, छोड़ के ऐसे जाए के हुआँ बैठी है, लिया के जाए के चाही ना ओकर हुआँ। तो हमका का पता, आराम करत रही, इनका बैग भर के देहे रहे हैं, हम कहे जात ही खाना बनवाई, बैठा, खाना वाना बना दी, भर दी तो जा। हाँ, तो उसकी कहत रहे। कहन की लड़की पटरिया यही, भगावे कहा लेके। हाँ। तो होइ गया, चला। कहा महतारी बाप हाथ धोए के बैठे, मुँहे में करिखा लगाए के तू। लाई के गवा उ। फरार होई गवा। अबे हम ओका एक महीना पहले सुनत रहे, बतलात रहा। तबे हम जानत रहे, ई सढ़ुआइन से हमरे बतलात रहा। तो ओका बतावे के तो चाहिए हमहू का। चला, अब जब मौसी बन जाबू, हमहू मौसिया बन जाब, तब है अब लौट के। हम जानते हैं, ओकरे पहले वो आवे वाला नहीं। मौसी नहीं, मौसिया। तो लिया आए क्या हमरे बेटी से लिया आए चला, वो बनाई के वही है। तो हमका का पता ई करम करी है। करम बढ़िया करे, हमार का जात है। हम तो दादो बन जाब, मौसियो बन जाब, हमार डबल फायदा है। तो टेंशन नहीं है। ओए, यही कहा सड़ुआइनिया तो हमार नीचे नहीं है। दोनों भाई एक का ससुराल हुई जे, आउ जाब। का कहत है? जौन होए सब ठीके है। अब का करी? जब तू ऐसे नहीं आहा, तो सारा गुण तोहरे आहा, तुहिन उनका चढ़ाए आहा मूड़े पर। जाने रहू, जब से आई है ना, ननकऊ, ननकऊ कहि के उनका एकदम मारे हा, जान लो गुलरी के फूल बनाए दे। हमरे देवर है, का करी ओका? हाँ, देवर है तो जेवर तो लेके भागू गवा जा। ऐस करा, एक देवर है ना, गवा जेवर लेके चला, पूड़ी उड़ी बनावत है ना, चला वहीं चाप के खाबे, और दुइ जने तगार रसगुल्ला खाएंगे। चला खा। हाँ, चला। चला।